हो सैया हमार हो, हो सैया हमार हो, सैया हमार हो, नथुनिया पा गोली मारे ठाँय ठाँय। हो सैया हमार हो, नथुनिया पा गोली मारे ठाँय ठाँय। सम्हार के सुखे काका, निसनवा न चूक जाए। का भय कलुआ, तहूँ चल दिहे? हाँ। कहाँ, भगवान हियाँ? नाही सुखे काका, काहे जरन देवावत है यार? जाइत है बम्बई कमाए। एक तो वैसे दिमाग खराब है, जवन थोर बहुत बचा है ओका तू खराब किहे दियत हो। अरे अच्छा, गुस्सा ना यार, हम तो मजाक करत रहेन बे। का भय शेर का दादा, रोज दहाड़े रहत रहा, आज बिलार कैसे बना है? सुखे काका, वही तो मैं समझ नहीं पा रहा हूँ कि ये दुनिया क्या चाहती है। मैं जहाँ जाता हूँ वहीं मेरा अपमान हो जाता है। का भय कल्लू, हमसे ते पूरी बात बताओ। अगर केउ उंगरी छुआए दिहे ना, जेकर हम जान लइ लेबे। हम जब तक हैं तब तक त हिले ना। हाँ, जहाँ तुअर खून गिरी वहाँ हमार पसीना। का भय रहा, बताओ। बात ई भय ना कि अबहीं किहे ससुरार से हम अउते हैं और घर में पनियो नहीं पियन, जुरते उठाए लिहन बैग, हम कहन जाइत है बम्बई। गए रहन ससुरार, बस से आवत रहन। अब बस वाले कहिन कि टिकट दिखाओ, टिकट दिखायन। अब वे गरमाई गए, अरे गुस्साई गए, हमहू गुस्साई गए, हमहू कहन मारब खोपड़ी कर्र से फाट जाई, हमरो नाव कल्लू है, गाँव में बहुत हम फेमस हयन। टिकटवा दिखाए तब काहे गरमाई गे ससुरा? अरे उ सार कहिस कि बहुत पुरान टिकट हुए, तो हम कहन तोहार बसे कौन अबहीं के शोरूम से निकर के आवा है, बसो तो बहुत पुरान हुए। अच्छा, अच्छा। बहुत तेज गुस्सा लाग रहा हमरे सुखे काका। बताओ हमारी यहाँ में कौन गलती? हाँ, गलती तो नाई है तुअर। हमहीं कुछ नहीं बोलेन, कहन जाओ माछी मार के फांसी किए लिए। तो कल्लू अब कहाँ जात हो? जाइत है ससुरार। केकरे? तोहरे दादा के, और केकरे? अरे अपने ससुरार जाब, और कहाँ जाब? तैं यार टेढ़े बोलत है। हम तो होइत तो वही लागे पटक के मारे लागित। केका? बसा वाले कहिया और केका। एक दाईं ऐसे जात रहन बम्बई, और जैसे बस मा घुसेन एक ठो लड़की से टकराई गयन। जान बूझ के? अरे नाही यार, इतना कैरेक्टरलेस नाई हन कल्लू भैया, जितना तू समझे हो। वहू से चार जवा बढ़ के हन। अच्छा, तब का भय? तब का, लड़किया कहिस कि एकदम जानवर हो का? तो हम कहन हाँ, तब और का, जान तो तू हइये हो, अउर होई गयन हम, सही कहियो जानवर हन। अच्छा, फिर? फिर ना पूछो। हम जान गयन। काव? फिर परा होई, चप्पल है चप्पल, चप्पल है चप्पल, चप्पल है चप्पल। अरे नाही यार, हम ओसे दिल लगाए बैठन रहा ना। दिल लगाइब छोड़ के चूना लगावे के सीखो, वहाँ ज्यादा स्कोप है। काव कहो, स्टोप है, जेह पे खानवा बनावा जात है? स्कोप, स्कोप गंवार कहूँ के, जौने के उन्नत कहत हैं, विकास कहत हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तब का भय? फिर हम कहन, "वाह रे तेरा ये मुखड़ा, जैसे कोयले का टुकड़ा।" सुखे काका, जरन न देवाओ, अब दिमाग खराब होत है हमार। अरे तू अपने पे काहे लेत हो कल्लू भैया? हम ई कहाँ कहन कि अपने पा लीत है, लेकिन तू तो अपने ही उगुल दिहो, चोर के दाढ़ी में तिनका जैसन। ई काव कहत हो यार? हम तोहरे जगहिया पे होइत तो जानत हो काव कहित? कहित हवा के झोंका आवा और खुशबू अपने साथ लाई। और हमें तो लगता है तू बहुत दिनों से नहीं नहाई। कुछ मीठा सा नशा था उसकी झूठी बातों में, कुछ मीठा सा नशा था उसकी झूठी बातों में, वक्त गुजरता गया और हम आदी हो गए। चाय हम डारे वाला का? नाही, मोहब्बत वाला। तब्बे तो भौजी अबहीं तोहरे पा सक्कात ही। नाई जानो सुखे, अगर यहू उमरिया में सक्कात ही ना, तो जान जाओ हम बहुत हैंडसम, बहुत काबिल, बहुत खूबसूरत हयन। सोचत होइहैं केहू न केहू टीप न दे। अब हम्मे यकीन होइ गा है बनवारी भैया कि तू एकदम बेकार हौ। केहू बेकार नाई होत है सुखे, समय समय के बात होत है। अगर बगल की स्कूटी पर खूबसूरत महिला बैठी हो तो ट्रैफिक जाम भी अच्छा लगता है। ई सब बात शोभा नाई देत है बनवारी भैया, 60 बरस का होइ गयो, कुछ तो लिहाज करो। का भय, कम बतायो है? 180 बरस के होइ गयन है, हरामखोरऊ। तू बहुत बेहया, बहुत बेशरम मनई हो बनवारी भैया, तोहरे मुँहे के लागे जाए। हाँ तब और का, पैदा नंगे भय रहन यही लिए। लेकिन तोहरे इतना बेशरम सब थोड़ी ना है। फेसबुक और व्हाट्सएप के कारण सोने में 50% की गिरावट। तब तो बहुत बढ़िया बा झिनकू के बप्पा, हम्मे खरती तीन तल्लक झुमकी बनवाई दियो। अरे वह सोने के बात नाई करित है गंवार, सोवे वाले सोने के बात करित है। पहिले लोग 10-10 घंटा सोवत रहे, और आज सभे फेसबुक और व्हाट्सएप के चक्कर से 5 घंटा सोवत हैं। देहिया भर जर गए हमार। पानी डारी का? का भय दुलहिनिया? हाँ, यनसे बताओ, यह आइ गए आसाराम का बप्पा। काव कहो बनवारी? अरे उ जबान फिसल गए यार, जबान न पकड़ो यार छेदी काका, तोहरे बेटउआ के राजा राम नाव है ना, तो उहै कहे जात रहन राजा राम के बप्पा। तोहार जबान बहुत फिसलत है, यका थोरे काबू में करो, नाहीं तो ई जूता लात कुल खवाई तोहें। कबर मा गोड़ लटकाए हैं ससुरऊ, आहा ज्ञान बाँटे। झिनकू के बप्पा, तू सुधरबो नाई? बिल्कुल नाई। मचलती हैं पेट में किसी लहरें सी, मचलती हैं पेट में किसी लहरें सी, लगता है इन्हें किसी किनारे का इंतजार है। तो साफ साफ नाई कहते हो कि बाथरूम जाए का है, घुमाए फिराए कहत हो। ई सार तो कुल समझ जात है। बहुत जानकार हो बनवारी भइया, तुहें तो खाली हमही लपेट पाइत है बस। तोहरन के बाती के आगे हमार बस छूट गए। अब बम्बई जाए कैंसिल, और सभे हम्मे दियो 50-50 रुपया। अब अगर ना दिया जाए तो? नाहीं देबो? अरे तो जाने रहो, इतना तेज गर्मी परत है, जाबे ट्रांसफार्मरो के फ्यूजिए उड़ाइब, रतिया भर मरबो गर्मिया में तोहरे सब। तैं वाकई में बहुत बड़ा काव कहो? बड़ा नीक मनई है, यह कहे जात रहन। और का यार, हले 50 ले ले बाबू, लेकिन फ्यूज ऊज न उड़ाए भइया।